गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू भंवरन से मिलल बाड़ू, करत बुढ़वक कतल बाड़ू, तू केकरा से मिलल बाड़ू। ये तो देख ली भाई, बहुत दिन होइ गया है, गाना गउबे करबे। बड़ा पियर पियर सरसैया। का हो मोनू दादा, कैसे एकदम राजू निहुर जाता है हो? का राजू, मजाक करबा? ये निहुराई है, हमरे खान होबा ना, बटुक बैटरी होइ जाबा। अरे राजू एकदम निहुर गया है। अरे तो राजू, बुढ़ापे ढलत जब, मतलब ढलत उम्र में आदमी सब बुढ़ाए थोड़ा निहुर जाता है, तो हल्का निहुराई तो उसमें बटुक बैटरी होइ जाबा। अरे जस कहत है, ई शरीरिया देखत है। देखा था, बर्गर और चाउमीन मोमोज खाए खाए एकदम पूरा फुला है, का कमजोर ना समझे। हाँ, तबे देते भिटहुर फूली है। अरे शरीर में बहुत दम बा, भिटहुर फूले ना, लागे आगे ना, एक हाथ के मारे पड़ जाबा। अरे रहा जे, एक तमाचा लागे जा गड़हिया में गिरबा। हमरे सबके पता है, महुआ गुड़, थक्का थक्का, दही घिउ खाए है बच्चा, तोहरे जमाना देखे के तरस जाए। वो जमाना ना कोई बच्चा। तब वही कहत है बहुत दम बा, निहुर जात है, ई जब खाए है तब वही दम आटे का तोहरे गुड़े और ठोकवा के। अरे बच्चा, अब ज्यादा मजाक न करा हमसे, जाके अपने पूछ ले, जौन बाबू बाबू रहे पूछे उनसे। अच्छा मोनू दादा, ये बता कहाँ पैदल जाता है? का हाथ गोड़ा से जाई? हाँ, गोड़ा से तो चल जाइए। अरे राजू, बुढ़ाई गया, गोड़वा पिरात ना है, पैदल चापे जात है एकदम। अच्छा, का बताए राजू, बहुत हेरत गाड़ी वाड़ी खरीदोइया है और मिलत है ये ना, वही चक्कर में हम चला गया। चार दाम लाइन बच्चा, चार दाम। अच्छा, बहुत देखे की तरफ जा। बड़ी दिक्कत ही है तब तो। हाँ, कहूँ बिके बच्चा तो बताया है। अरे दादा, एक गाड़ी है, मालगाड़ी है, लाइन पर लागी है, बतावा तो अगर बात करियो के फिर। मजाक कर्या? अरे बुआ, कब गरियाइ देबे, का गरियाइ दा दादा। अरे नहीं दादा, गरिया वरिया नहीं, जानते हैं, नया फोन है, तेल पाल देब तो ठीक हो जाए। वो तमाचा मार। अरे दादा, मजाक करबा। ये बता, गड़िया मोट लेबा कि पातर? लंठाई करे ना बच्चा हमसे। लंठाई ना कर। अरे लौंडिया थोड़ा देखे आए भी आता है। देखा यार, आदमी आवत जाता है तो सुने का कहे, मोट पातर बात करता है। अरे राजू, गड़िया की बात होती है कि अगर गड़िया जैसे राह चले बस। हाँ, ना पता लगे तू अपाची अपाची ले ले, लेके गिरा रहा, परा रहा, संभाल पोबे नहीं करा। सुपर बाइक, सुपर बढ़िया कोनो दुई चक्का की बात करते ही। अच्छा, दुई चक्का। अच्छा। दुई चक्का मिले कौनो तो हमें बताया। तो बच्चा, हम चलते ही मार गिर गिर लखत हुई, पतोहिया न तोहिया आए हैं ना, सब नई नई रही। तो हम पहले जाते ही खेते, खेते से लौटते हुए। ठीक है दादा, राम राम। गड़िया मिले कहूँ बताऊ भैया, फिर चिंता न करे। बहुत बहुत मौज करा, मौज करा बचवा। चलो यार, बहुत दिन बाद हम आए, कहीं रखे थे, देखा ही। चाबिया ही रख दिए थे। चाबिया ले लेना, को उठा लीजिए गड़िया। अपन गाँव है यार, के लेके जाए? चला। यहाँ से ले जाइए यार, अपने खेते में, चला। और दादा, गड़िया हार गया, कहाँ से कैसे लिया जाए हो गड़िया? हाँ दादा, गड़ी तो हारिन गई यार। दादा, चला अबकी फंसा दिया जाए यार, कैसे खेती में बहुत पैसा कमाते, चला अबकी फंसा दिया जाए। कैसे हो? अरे यार, गड़िया यहाँ खड़ी बाटे, चला ये गड़िया बेच दिया जाए। नहीं बा हो गड़िया। अरे यार, नीनू भैया, चबियो लाग गया हो। चबियो बा। दादा लगा फोन करा। हाँ, ठीक है, फोन बुलाओ दादा का। बुलाओ इनका। नंबर होता नहीं फोन। हेलो। हाँ बच्चा। हाँ मोनू दादा। हाँ बच्चा, का कहत हा बबुआ? कहत ही ना। अरे का बा ससुर के बियाह करबा? अरे दादा, तनी चुप रहा बा, पहले कहा तो देबा, चिल्लाए लागत है। हाँ, का? कहत ही ना, बड़के सगरो के लगा आवा, एक ठी गाड़ी यहीं बाटे, मिलत बाटे। हाँ। आवा ले, बहुत बढ़िया मतलब गाड़ी है, आवा खरीद ले। अरे गड़िया के नाव गाँव कुछ है भैया? अरे राजू जल्दी आवता, गड़िया के नंगवा गंगवा ही आवा, देख ले, नाव का बताई। ठीक, ठीक, रखा बच्चा। हाँ ठीक है, जल्दी आवा। ठीक। आवत है दादा। ठीक है। गड़िया यार मस्त है ये। देखने में नहीं भाई। आज तो पार्टी जुगाड़ हो ही गया। हाँ यार, वही तो गवा, पहले दादा खरीद लिए तब हम गए थे। हाँ, हाँ, जितना दइए उतने में सही। कितने बिक जाए? अरे जितना दे दिए सही बा। अरे तो वो 10-15 हजार लेके चली जाए ना। हाँ, 10-15 हजार तो देबे करिए दादा। चल ना, तो आज पार्टी जुगाड़ कर ली जाए। ये आ बच्चा गड़िया का। हाँ दादा, गड़िया ये आटे देख लिया। भारी लागत है हो। भारी बाटे। हाँ। इहे कहत रहा कि हम गुड़ और रस पी के दहिया बनाए हैं का? बात अलग बच्चा, साड़ी साड़ी हुआ थी ना। अरे अच्छा, तो केकर नंबर प्लेटिया हो? है तो हो, पिछवा है हो। नहीं, अगवा है, देखत हा तब पूछे जात हा। सही एक बच्चा। अच्छा दादा, एक बताओ, कितना देबा है कैसे? राजू, कितना देखत हा तारा? अरे बच्चा, गाड़ी आटा कमाई, सब बहुत मेहनत से रुपया कमाए के पड़त बच्चा। दादा, बताओ कितना देबा है कैसे? बहुत ज्यादा, मगर गड़िया बहुत भारी है। ये कहत रहा दहिया में दम बाटे, गाड़ी खरीदबा। गड़िया ठीक है बच्चा, दे देबे 4000 रुपया। का कहे? 4000 के देबा? 4000 बहुत हुआ भैया, 4000 में तो ठीक बहुत कुछ खरीद सकत है। अरे दादा, 4000 और कुछ बढ़ावा। और का बढ़ाई भैया? राजू, 4000 में गाड़ी लेता है, बतावा। 6000 बच्चा दी बस। दादा, छगड़ी खरीदे आए, मोल भाव करता है तू। ए बच्चा, रुपया आटे। अरे दादा, खरीदे खोए तो जल्दी खरीदा ना, केवाई वाई जाए तो हियाँ। यार, आ जाए तो से हमसे का लिए दे, गाड़ी आटे, चोरा उरा जाएगा। नहीं दादा, चोराए नहीं, इस बात नहीं ना। हाँ। लेकिन तू बहुत कचियाव करता है। देखो तो सही दाम दे और ले जा फिर। 6000 कहा दे भैया, मनते ना 6000 में। नहीं दादा, 6000 में तो ना देबे। अच्छा, ले आओ, भाव ना करा, ले राजू, 10,000 रुपया। लावा दे, 10,000 चल रहे, 10,000। 10,000 दी थे यहाँ। ले गिन ले राजू, तुम कावा का दे रहे पैसा। अरे यार। ठीक है? दादा, दादा कैसे? इतना पैसा धरे। अच्छा। तब हो। तब वो कजिया करता, मुड़ मुड़ कैसे रखी? बढ़िया, बढ़िया बा हो। हाँ दादा, गड़िया बढ़िया बाटे, चबिया लायक बाटे। हाँ, देखत है चाबी वाबी। और हमें सब चलत है, लेके जाए, आराम से लेके जाए। गेरिया उरिया कहाँ बा? ऐसे गेरिया राजू, उधरिया ना, ना, इधरिया बा गेरिया। हाँ, वो सब बताया जा बच्चा। हाँ, इधरिया बाटे, और बढ़िया आराम से जाया। हाँ, चला ना, ना। प्रणाम बाबा। जा बच्चा, जा, खुश। नमस्ते। अरे, तो स्टार्ट कैसे हुए राजू? सब काम है फालतू चीज। स्टार्ट कैसे हो? कौन चीज दबाई? कहाँ से स्टार्ट हुई? कहाँ हो? गड़िया कहाँ है दादा? ई का भैया, ई का कर जाता हो? गाड़ी लेके कहाँ जाता? हमार गाड़ी यार राजू, हम लेके चाहे जहाँ जाई, चाहे उछिन्न हो जाए, तुमसे का मतलब? तो हर गाड़ी कैसे बन के हमें खड़ी की जाती खेत? अबही 10,000 रुपया देखिए, अबही 10,000 रुपया देखिए, खरीदे ना अबही की है। यार, तो दादा खरीद कैसे रहा? गाड़ी हमारी है। ई भाई सब ने कहा, अबही हम ये 10,000 रुपया अबही कैश, कैश गिन के देना अबही। उनका कहीं सारे चाबी लेके चला करा, लेकिन हमका ना जाने भाई, चाबिया देख दा, हम देखी तो स्टार्ट करके। अब लेके भाग जा। नहीं, हमें भाई चलावे ना, बच्चा भाई देखा था हम कहीं चलावत है। अब एक तो लेके भागत रहे हैं। नहीं, भागत ना रहन यार, हमार चबिया दे भैया, हम लेके जाई राजू। तू कैसे खरीद लिया गाड़ी हमारे नाम पर? अब भाई 2 मिनट के फोन करके तुरंत आई, तुरंत बुलाई नहीं, भाई 10,000 रुपया, 10,000 रुपया देन है गड़िया के। वही है बच्चा, हम ये ताई ना है। ये दिया भैया, हम कहाँ से जाई कागज यार। हमारे नाम पर गड़िया हमारी है। नहीं यार, वही 10,000 रुपया दे के भैया, वही खरीद देना, वही के। हमें क्या पता कि 10,000 रुपया दे यार तू? कहते दादा, तुमका कौनो फ्रॉड कर दी। फ्रॉड? अरे यार, का बात है इनका? फ्रॉड का हो गया? का बात है इनका? हिंदी, शुद्ध हिंदी में बताओ भैया। तुमका कौनो चूतिया बनाए दी। चूतिया? कहो, यही जमाना में हम चूतिया बन गए। हाँ? हम सबका चूतिया बनाई थी, हमें चूतिया बना दी। ये बताओ, कितना में गड़िया खरीदे? 10,000। 10,000 में? हाँ। ये गाड़ी को 10,000 के दिखा। 10,000 की गाड़ी है। 1,80,000 गाड़ी है। अरे, हार्ट अटैक आ गया। अबे, 10,000 में कहाँ से दे दी यार की? पता ना बच्चा, हमें दीस राजू, यस एक बार ना कहा करा, 50,000 के नाम लीस तो हमारा दिल सब 200-300 दान धड़का था। तो बस अब अच्छा, हमार तो चबी है। होगा। हम चली, देखी दूनो घेरा तुम ना, घर के भाई कुदरिया से ना बखल डारब हम। कबो गाड़ी खरीदे ना तो पेपर देख ले। जा, जात है, मार के खानी पड़े। गाड़ी खरीदे हैं 10,000 रुपये में। तो चला।